अरे ओ सांबा। का तांबा? सॉरी, सरदार, सरदार। जितना जने वीडियो देखत हैं, का हमार से एक चैनल सब्सक्राइब करिहीं का? काहे न करही सरदार? अरे हम कहते न भइया, हाथ जोड़त हई, अगर ई वीडियो पसंद आई न, त औरो देखबा वीडियो त एसे ज्यादा पसंद आई। हाँ सरदार, गलत कहत हई? इतना तो हाथ गोड़ जोड़त है, अगर सब्सक्राइब ना किहे तो तोर भेजा उड़ा दे। अरे नहीं सरदार, करिहे, करिहे भइया, भइया, कइ ले, चैनलवा सब्सक्राइब कइ ले, नहीं सरदार हमके उड़ाइ दिहे, उड़ाइ दिहे प्रभु। हाँ। अरे ओ सांबा, संभवा, ए संभवा, अरे हियाँ आव जल्दी से रे। हाँ। का सरदार? अरे ई बताओ, ई होली कब है रे? दा सरदार, नहीं त हर बेरिया तू मर्दवा इहे पूछत, होली कब है, होली कब है? अरे ये 18 मार्च के तो होली हौ। अरे तो बसंतिया के बुलाओ, कुछ नाच गाना के प्रोग्राम किया जाए। अरे उ मना केहे बे साव, ना आए नाचे कहत रही सरदार किहाँ हम। तब के नाचे रे? अरे सरदार, अपने पास एक आइडिया बा, मक्की समझा, महा आइडिया बा। कवन आइडिया है रे, जल्दी से बताओ हमहू के। अरे सरदार, हई जौन कुल वीडियोवा देखत है ना, हाँ। इन्हन के गर्लफ्रेंड सरदार जवन जवन नाच नाचत हिन कि पूछा मत। अरे तो जल्दी के इन्हीं के बुलाओ रे, फर्स्ट क्लास डांस देखा जाए रे। बसंतिया से महू भी आई गई सारे। हम ना जाब बोलावे सरदार, इन्हन लागिहीं मारे, इन्हन के गर्लफ्रेंड हउवे, जाने कि नहीं? ना बुलावे तो हम अपने आप के मार देब। नहीं सरदार। तू बुलाओ जल्दी। भइया, भइया, भेज दे अपन अपन गर्लफ्रेंड सरदार के लगे भइया। हाँ भइया, भेजा रात भेजा फ्राई भइया।